बात बाटे, बोला। राम जाने, हमरा बिना तो तोहन के कुछ होत नाहीं है। हाँ, नहीं का, राम जाने एकदम गुस्सा दिला देता तोहने। बड़की जीजी, बड़की जीजी, तब से हमरे पूजा बिघनहार के भरी रही है ना, दोनों मिली है। हाँ, बड़की जीजी के बिना कुछ नाहीं हो पाई, दोनों जने, हाँ, कुछ नाहीं कइ पाइबू। ये बड़की जीजी, तू ही तो बतइबू तबे तो बनी खाना पनवा, चाहे नाश्ता बा। काहे हम नाहीं बताइब तो नाहीं बनी? आज हम नाहीं बताइब, देखी कैसे बनी खाना पीना। ये बड़की जीजी, कहते गुस्सा ना दिलाओ, ठीक बाटे? हाँ, बताओ जल्दी से का बनी। ये जीजी देखो, ये मटरवा निकोला है, मटरवा के सब्जिया बना दिया था ये जुनिया, और चावल चढ़ा दिया था, रोटी बना दिया था। हाँ, हाँ, चलो ठीक बाटे, बना दियो। अच्छा, ये ई भय ना बात बड़की जीजी, तो ऐसा बताए कर दिया करो जीजी हो, हमें लोग के ना पता रहत ना तो तोहसे पूछ लिया थी ना। चलो ठीक बाटे, देखना है, तू ज्यादा बात ना लड़ाओ, चलो बताए दिए है, जा बनाओ अब, ठीक है? अच्छा ठीक बाटे बड़की जीजी हो। अच्छा ये बताओ बड़की जीजी, शाम का बनी? शाम का? शाम का बताए दिए लग गए, शाम देख जाइए और का। हम तो सोचे थे शाम फारा बनावे ठे, काहे कि बूढ़ा कहते रहे फारा वारा खाए का, तो बूढ़ो के नीक लागत है, बुढ़ऊ नीक लागत है, और सब खाए बहुत नीक लागत है फारा वारा, तो फारा बनावे थी और ओकरे साथे सब्जी उब्जी बना दियो, ठीक है ना? हाँ। हाँ हो हमार बड़की जीजी, राम जाने तो हमरा मनक बतिया छीन ली हो, तो कई दिन तो मनक बतिया छीन लिया भो ललका। अब ज्यादा बत्तीसी ना दिखाओ हमें, जाए खाना बनाओ, ठीक है? हमें शांति से पूजा करे दियो। जा दोनों जना, जात है बड़की जीजी। चला हो ललका जीजी, बड़की जीजी हमें लोग के बैठे सुकून से कहूँ खड़े वड़े बात करत ना देखे चाहती है, तबे खदिया रहती है हमरे लोगन का। ये देख ना, ये कहत है ना, हमरे सामने ज्यादा चित बिद्दर ना कर, हाँ? राम जाने कहत है जो घर में लग गया, हाँ? जो खाना बना ना झगड़ा हो जाई अब, हाँ? हो जाई तो होत नहीं। बड़ा सोच समझ के बोल लेवा कर, देख नहीं है, तो बहुत जहर बोला था, हाँ? हाँ भाई, हमें बुरा लग जात है तोर बतिया सुन के। जीजी हो, हम सच बोला थे ना, हाँ, सच कड़वा लगबे करत है। ये देख नहीं यार, राम जाने जीजी काहे एकदम चढ़वा दिया था खुनवा, हाई पर कह दिया था, हाँ? कहूँ जीजी खुनवा एकदम हाई हो जाए तो का करबे ददाई? वो तो नहीं। तोहन के एक ठो हम ही मिला थी मजाक करे खातिर, और कोनो नहीं रहती ना, हाँ? जौन हमेशा हमेशा जब देखो जब खटिया हथवा धोए चढ़ जात है तोरा ना, तो राम जाने कहा थी शांति से पूजा करे रहे तो यस गरिया, यस गरिया पानी पी पी के कहक नहीं है। राम जाने तो चल जाए चुप्पे चाप अंदर खाना जाए बनाओ, ठीक है? हाँ, वैसे ये बड़की जीजी केकरे खरती पूजा करत है वो सुबेरे सुबेरे उठ के, वैसे तो कभो करती नहीं। तोरे खरती करत है, हाँ, तोरे भलाई के लिए। काहे कि ते अब मार खइबे है हमरा तो बस आई ना ता। कहा थी ना तो चुप्पे चाप जो, जो, जो ही लग गए घर में जो। ए, ये देखना है, बहुत ज्यादा हो जात बाटे, चलो अब चली। हाँ, ललका जीजी सही कहा तू, ज्यादा तो हो जात बाटे, कहूँ बड़की जीजी ज्यादा सीरियस ना ले ले। चलो चली दादा। बाप रे बाप, भर कहा दोनों मिली गई दादा। दमक बकरा बकर लगाए रही, देखनैया, देखनैया एकदम नागिन हो नागिन, एकदम जहरे बोला था, हाँ। जब भी मुँह खोली, जहरे बोली, हाँ। ओम नमः शिवाय, हर हर महादेव। या मोटकी दुल्हनिया। का हो सासू अम्मा, अब तोहार का घट गया? बोला, का कहते हऊ? अरे या दुल्हन, कहत रही ना, अगर जो पूजा पाठ होई गए हो, तो चाय वाय मिली कि नाहीं मिली अबहिन तक, हाँ? अरे अम्मा, बस लइके आवते हई तोहरे लगा। थोड़ा सा इंतजार कइ लियो अम्मा, थोड़ा सबर कइ लियो। मशीन नाई होई गे हई, जौन यहर कि चार चार पाँच पाँच हाथ बाटे, कि यहर लंबा कइ के वहाँ दे दी चाय, यहर खाना बनाई, यहर पूजा करी, हाँ। आवत हई अम्मा। अरे केतना सबर करी दुलहिन, तब से सबरवे तो करत हई, आ जल्दी लइके आव तू नहीं, आ हमसे बर्दाश्त नहीं होत बाटे, आ जल्दी से लइके, ठीक है? या बड़की जीजी, बूढ़ा से ना बहस ना करो, हलो चैया जाओ ले दई दियो वन्ने, हाँ, चुकोस ले चुकैसा भे हैं चाय बिगड़, हाँ, ले जाओ दई दियो, हाँ, नहीं का एकदम कच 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 के लगाए हैं तब से, राम जाने एकदम कान हमार दर्द होए लाग बाटे, सुबेरे से कर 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 कर, सुबेरे होत जैसे ना यार कर पनौजिन यार पनौजिन, हाँ, एकदम जीव कचाए जात है हमार। अरे सही कहत रे ललकी, मना कहत है, यह तो कह दी भगवान से का करे सुबेर करत, रतिये रहत तब नीक रहत। राम जाने, एकदम, हाँ, एकदम संतोष नाम का चीज अक्को बुन नाई बाटे दादा, अक्को बुन नाई बाटे, हाँ, ई नाई, हाँ, ई नाई कि थोड़ा संतोष रखी, हाँ, मने अगर बनौते है कितना जल्दी उठ जाए दादा, 4 बजे उठा भा, हाँ, बहारत सहित जात लिपहू के रहा घर पूरा दुआर माटी माटी एकदम, यार खटिया बिछाए के पूरा दरदराए रहतिन, एकदम खनुअन उठा के ओकर माटी लइके तो पूरा एकदम पाटी न, फिर ओकरे बाद गोबर से लीपी न, हाँ, तब जाके नहाए धोए पूजा करत है, हाँ। इतना में का चाय खाना पीना बनाए दी, हाँ? सही कहा तू हमार बड़की जीजी, अब तो तू ही तो हऊ बड़की जीजी, जौन लीपे सीप के पूरा चिकाचक करे रहत, सुंदर फुंदर पूरा दुआर लागत है आपन, हाँ। जे आवत है तो उहे कहत है कि तोहार घर बहुत सुंदर लागत है, बहुत ज्यादा अच्छा लागत है, हाँ। अरे ये मोटकी, ललकी दखनैया कौनो है घरा में रे, लाउ त चैया पी लेई, खड़ाई होत बाटे हमरे। अरे बड़की जीजी, जा तू नहीं दई दिया तू चैया, राम जाने एकदम चिल्ला चिल्ला जीव कचाई दिए ही हमारी है। अरे ललकी, ला दई आई बुढ़िया पुढ़िया का, हाँ। हेलो बड़की जीजी।